हमार मूड़ टेढ़ी हो गई। जाए, हमारे लाज लागत, हम ना। लाज लागत का, हियाँ रानी बनबू? राजा से बियाह के तू तब का गरीब मजदूर के बियाह कैलू? नदिया गाड़े हमका मारी डारी भगवती। अरे तो चला, आवत है हम से, चला। भरवा दे भूसा। ए ससुरे सोवत हन, केहू एक जने बाटेन मेहरारू लेके सोवत हन, अउ एक जने बाटेन दिन भर अपन बैट खेलिहीं, गेंदा जाए खेलिहीं, पता न कहाँ कहाँ। अब पता न कैसे जाए, हमरे बस के तो बटबो न, कितना बड़ी बड़ी गजहारा में अकेले ले जाई। भरवा दे, अब एका रात बिरात चाहे कौनो उठाए ले जाए। तो कुकुर ऊपर से भी आए हन, और एक तो लिलगावो भूसा खाए लागे हन, रतिया में आके देखे काल खात रहा। अब की भुसवा ना सही लागत सार, देखते कुल कूना होइ गए बा। या देखा, भूसा में कौनो दाना ही ना आवे, जैसे गांठा ही ना आवे बिल्कुल। कुल वही माटी एकदम भवा फूंक दे अगर तो, या देखा, फूंक दे तो उड़ जाए। कौनो भूसे में है ही ना आवे। का करी, भुसवा सोचत रहे बेच देइत, अपन पैसा जेब में आ जात कुछ। इन्हन सारे तब बताइत, लेकिन कुछ मजबूरी बा, गोरुओ बा अपन, काउ खाए, बिहान गोरुओ खातिर महीन खरीदे के पड़े। इन्हन दोनों मिलिस कौनो मतलब ही ना आइबे, अपन घरे बारिश चाहे जवन होई, चाहे घर बहाए, चाहे बिलाए, चाहे बूड़ जाए। काउ कही अब, कैसे जान ला कटी के दवाई के। हउआ आज चलत रहा, उड़ी ना जाए कुल भुसवा। तोपे तही, इनका सारेन काउ कही, भूसा सेवारी में परा बा। कौनो नान कौनो उठाए ले जाए तो हो जाए जान ले। कहो बाबू। हाँ। केस बलवाया है? अरे ससुर, तोका ख्याल बा गाड़ी गर्दन के अपने, का होत बा? हाँ? घरे से कौनो मतलब बा कि नहीं तोका सही के? हाँ? आटा पिसावे के कह रहे, का पिसौबे? आटा पिसाए बाबू, हम ना जाबै। स्कूल में हमरे साथे कुल लड़की पढ़त हिन, देखत हिन, अपने वही क्लास में बतावत हिन, कहत हिन कि ये दाना पिसावत हन। एको लड़की पटरिया है का? पटरिया है ना, ये बेइज्जती करत हिन। तो बेइज्जती करत हिन, जब पटाए हो तब तोर बेइज्जती हो, ठीक बा, जब नाय पटरिया है तो का मतलब तोसी? मतलब ना ने, कुल अपने सखी से बतावत हिन उन्हन। अरे तो बेइज्जती करत हिन तो अर्थ का हो, सब सोना चांदी खात हिन, उन्हों से ही आटवे खात हिन। अरे बाबू, सही बात है, आटा ओटा खात हिन, लेकिन काउ कहिया थे, बतावत हिन तो का कहिया थे? लड़की थे। बेइज्जती हो तोहार से इज्जत बा एक्कौ गाँव में, तोका सब कहत हिन तोहार दुनू लड़कियाँ आवारा होइ गए हैं। आवारा अनजाने ते थूकत रहत है। हमसे तो ना कहते बाबू, एक दाएं सब। तोसी कहीं लड़कियाँ हमारा, हमका कहीं तोसी कहीं। हाँ? जे ना ते मिले, अबे मिले रहन एक जने और गाँव के। कहाँ तोहार लड़कियन दिने पे यार घूमत रहत हैं, तू अकेले ही खेतवा में दुपहरियो में परेशान हा, भूसा दाना ढोवत हा। अब उन्हन कुछ करते ना है, उन्हन से कुछ बोलता ना है क्या? हम कहे, "भैया बोली तब का करी, जब ना करते ना अपने मन के भाई तो बाहर आए, बाद में आज बाटी बिहान मरी जब खुदे पछताई हैं।" सब बाबू ने देखी था, उन्हों बाबू देखे, उन्हों से ऐसे काम करते हैं खेत में। कवन बाबू? वाह, उनके बाद देखा था ही। बाबू उनका नहीं जिंदगी बे। जा, आटा पिसाए के आवा और लड़किन के ना ला जा, ठीक है? हम आटा पिसावे ना जा बाबू, बता दिया, बता। लड़किन के हम जाना थे, लड़की कितना बड़ी होते हैं। हाँ। लड़की तोरा जाना खात हिन हुआ, उनके लिए आए बे होता। कौनो सोना चांदी हीरा खात हिन। अटवा उन्हों से ये गेहूँ रहत, उनकर से गेहूँ ऑस्ट्रेलिया और अमेरिका से ना आवत। हम बाबू आटा पिसावे ना जाए, हमको दूसर कौनो काम कह दे, हम कह ले, बल्कि उससे ज्यादा है कह ले, उससे ज्यादा। भूसा ढोबे? हाँ, भूसा हम कुल ढोए दे, आटा पिसावे ना जाए। चल भूसा। कह ले आराम से। भूसा ते भरवा का, भूसा ढोवाओ झाल पूरा। हाँ, पूरा ढोवा देता ही हम, हम आटा पिसावे अबे को बड़का कहाँ का? अरे ले कुल रहा है, उनका बुलाए, भौजी भाई कहे तो सुनते नहीं, कहें चला जाए। बड़का के जा बुलाओ, ओका पठाई दे, ठीक है? जा पठाओ ओका। हाँ, जा नहीं। जा। बताई थे हम, ओलरवाई थे इनका साई के, ओलरा हाथ गयन। भुसवा कुल गंठिया के देखा था एकदम यहाँ, एकदम कुल नरइये जैसे फेंके बा। गेहूं तना फेंक दे सरवा भुसवा में अबकी। बा बड़ी समस्या ही। पैदावार धीरे धीरे कम है, इतना खाद पानी देता ही एक से एक। का बाबू, केस बोलवाया है? हाँ, ये तई। हाँ। का चला आया ससुर तू? का? अब हमें देव एक ना तो सही हो जाबा। का बाबू? आई, आई, अरे ले आई, आई है। सोए के उठे जमुई ना ले पाए। तू ही ले ले तो जमुई घर में। फिर ए क्या आई हमरा लगा ले? अरे ले तन ज्यादा खा ले का? खाए नाहीं बाबू, सोए के उठे, नींद पूरी नाहीं भई अबे। तो पूरी कइ लेता तब उते? हम कहे बोलाओ तब बिगड़बा, तब चला आए हैं। बिगड़बा। आटा पिसावे के रहा, ठीक है? अब भूसा ढोवे के बा, छोटकू ढोइया भूसा, उनका कह दे बाटी। अब तोहार जौन है ना, तो ओका आटा पिसावे के है, हाँ? आटा पिसाई जाए गेहूँ? अरे वह गेहूँ ओका पिसावे के है, ठीक है? बाबू देखा, हम गेहूँ पिसावे जाब ना। तब का पिसौबे तई? अरहर? नानका कहा, हाँ। तै का पिसौबे? हम ना, लाज लागत है, हमार बियाह भवा बाटे है, उहाँ जे देखत हन, कहत हन, तोहार बियाह होइ बाटे, गेहूँ पिसाई आई है। अरे ससुर, उनकर काव कर जात है, लड़की देख लेत हन स्कूले के, लजात हैं वो, उनकर बेइज्जती करत हन स्कूल में, वो ना पिसइहें। और तोहार बियाह भवा, तू तब ना पिसउबे, तो का अब हम पिसाउब? हाँ बाबू, तू पिसावा, देखी कुल बुढ़ापा जात हन पिसावा, साइकिल पे लाद के चलावा, चलावा। ससुर, जिंदगी बीत गई हमार, पहले पैदल मूड़े पे लाद के लेके जाई, फिर साइकिल से, अब तू सब भा, तोहार बियाह हो तो आटा ना पिसउबे? तो तू बुढ़ापा है तो होगा क्या? अच्छा, एक काम कर, चल, ठीक, कुल जाए दे, ठीक बा? तोर बियाह होइ बा, तो तू खानो जिन खा। काहे न खा बाबू? तोर बियाह भवा ना? अरे तो बियाह भवा बाटे, खाना से का लेना देना बा, भूख तो लगबे करे। तो बियाह भवा, आटो पिसाओ, का भवा? आटो के पिसाए? बाबू देखा, सब मिलत हन चौराहा पे, कहत हन तू, अरे बियाह होइ तोहार आटा पिसावे जात हा, ताना मारत हन सब। अरे ससुरे, चल भूसा भर तब, भर भूसा, भर। भूसा अब नहान धोवा बाटे है, अबे भूसा भरा हुआ है। तब का भरबे तई? का भरबे? खेत भरबे? हाँ, खेत जब भरे के रहे, हम भर देबे। गेहूं उठा, अब का करी, मनई पकड़ के लाई, कहाँ से लाई मनई? बाबू, भूसा उसा तोहका भर लेके जाए, बुढ़ापा है। भूसा हम भर लेब, दाना हम पिसाए लेब, और भूसा ढोए लेब, तू से का करबा? तू से यहाँ सिर्फ देखबा शकल हमार। बाबू, काम कर देबा तो घट थोड़ी न जाबा। काम करबा उतना ही और जीबा, जितना काम करबा उतना जीबा। एकर मतलब तो हम मर जाबे। हमसे कहा कि मर जाबे, हम सब लवंडा ही अबे। तोहन काम नाहीं करता है, तो मर जाबे तो। नाहीं। तो तहू काम कर ना, तहू ज्यादा जीबे। लवंडा काम तो ज्यादा काम कर, ज्यादा जीबे, 200 साल जीबे। बाबू देखा, हम भूसा देखा, कुल नाको किम जात है, ना निक लागत, हम बताई बात सफा। तो आटा पिसावे देने जाबे? आटा भी ननके भेज देतन, का करत बाटे? पहले बताओ, तो आटा पिसावे जाबे कि ना जाबे? नहीं, हम ना जाबे। ना जाबे ना? नहीं। अगर चक्की जौन है, हुआं से हम घरे बुलाइ देई, हाँ, हाँ। तब ओका पिसवा लेबे? अरे बाबू, तब तो, तब का? लेके आके गेहूं धइ देबे, हम पीस देई है, काम होइ जाए, उन्हन घरे में धइ देई पिसान। फिर चक्की चली जाए। चक्की चली जाए। अरे पगलू ससुर, अगर जब पियास लागत है, नलका के लगे जाए के पड़त, नलका तोहरे मुँहे में ना आए पानी चलाए, पगलेट। तो कहाँ पियास लाग बाटे गेहूं पिसावत के? हमार का है, मतलब तोहरे पियास लागत है? हाँ। तो नलका तोहरे मुँह में अपने आप पानी आवत है कि हुआं जाए के चलाए के तब पियत है? नहीं, बटन दबाए के चला जाए थे, मोटर चालू कर देते, हम थोड़ी चलाए थे वो कहाँ थे से। कैसे चलावत है ना? हाँ बाबू, चलाए थे। तो ऐसे अटवो पिसावत जाए के पड़े, चक्की चल के ना, चक्की ओकर गरीब है। पगलेट। बा, हाँ, एकदम तू सब दियरा नरेश, जेब में 1 रुपया ना होए, बाबा कहा, "बाबू, 10 रुपये, 20 रुपये दे, हाउ लावे, मेहरारू खेल आवे, भाल आवे, बा, 1 रुपये।" हाँ बाबू, आज दे ना, ओकर ना चाउमीन खाए के मन कहत रहा, कहा चाउमीन खाए के मन कहत, कहाँ से आए वो? दे, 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 गेहूं बेचब, काम धाम करबा? कुल गेहूं बेचब? चल गेहूं भर भूसा, चल। अब इतना भरे है का बेच देतन थोड़ बा है। भुसवा बेच देई? हाँ। भैंसिया का खाए? भैंसिया केतना खाए, निछान भुसवा खियउबा, चरियो जन बोया है। भैंसिया खरीद खियउबे? पैसे बाय कऊ? चरियो जौन बोया है। चरियो कै दिन चले? 10 दिन, 20 दिन, 1 महीने? चरी जवन है, इसे काटे जावा, जामे जाए, उ सलिए भे चले, इसे 12 मासी। 12 मासी तुहूँ हा बेटवा, तोहरो भूख ना लागे, ठीक है? एक बार खा लिए, फिर 12 महीने ना खाया, ठीक बा? हमरे रोज भूख लागत तीन दाई, हम बताई बात सफा। हम सबेरे खा, दोपहरे और 4 बजे सझवो खा, फिर रात खा, चार दाई खाना खा। वह पकड़ के नहीं, भुसवा में घेर्राई हो जावा सही, टिबिर टिबिर जबान लड़ाई तो। घेर्राई रे? नहीं, अब नहान धोवा है, घेर्राई नहान है ना, सकल से ना लगत नहीं नहान है। हाँ, तो नहा रहे, वो दिन नहा रहे हैं। अबे कितना दिन बीता बाटे बे, चलता है उतना। चलता है। तो ऐसे खनवा खा लेकर एक दिन चले 10 दिन, ठीक है? चल, चल, नहीं जाबे, पिसावे नहीं जाबे ना? नहीं। खड़ा हो, आरे पिसावे नहीं जाबे ना? नहीं। भूसा ना भरबे? हाँ। चल भूसा ढो, पकड़, आओ। उठाओ। उठाओ। अब कहाँ है का? ससुर घरन धरा भुसवा वाले में और का, कोठरिया में। तो मोड़ो कुछ धरे ना ये। कुछ ना है, गड़े नहीं, चल उठाओ। पकड़। अरे बाबू, वजन बा। हाँक दे ससुर, हाँक दे। वजन बा। उठाओ। अरे बुढ़ाई रहे, हम उठा लेते ही। अरे पगलेट। ससुर ऐसे उठा धरे मर जा बला। पकड़। इतना वजन बा, तो उठावा था। वजन बा जना ससुर, बालू आए क्या, ईंटे पाथर आए, आए भुसवई। चल पकड़। ठूस ठूस भरे, हाँ, हाँ। पकड़। खाए ले बाढ़, आइए ले। खाए ढकरबा, ऐस करबा। सड़िलात आ जैसे जान पर तो बहुत तोरे ताकत बा, जैसे जान पर तो पाथर तोड़ देबा, चंद्रमा ले लेबा भा हनुमान जी। तो वैसे ठूस ठूस भरे, हाँ, हाँ, थोड़ भरे के चाही। ठूस ठूस भरे, हाँ, उठाओ। उठा ले, अगर अबकी नहीं उठे ना तो फिर मारब तो काम पिछवे से मारब, ये जान ले, पकड़। अरे भाई रे। चल, लेके जाए, जा ससुर। चला जा ससुर, नहीं तो मारा भैया सही, भाग ऐसे। जा। पिए है रे। ए ससुर, खाए लेही अढ़ैया भे, खाए के बाद एक छोट के गठरी ना उठत बा। अबकी इनके पहिए बड़का उठाउब ससुर, दबाई के चाहे मरिन जाए का, ये बड़का उठाउब। आवइ पहले तो वे, आवइ, एक छोट के ना उठ पावत बा। का रे, आइ गे? हाँ बाबू। चल, अबकी बड़का उठाउब। बाबू, देखा वजन बजाना, हम बताई बात सफा तोहसे। अब तू कल ट्रैक्टर केतना ढोबा मुड़े से, एकदम गदहा समझे ट्रैक्टर है। कैले, ट्रक न कैले, ठीक रहे ना, ट्रक। हाँ बाबू, ट्रक कैले कुल आज एक के दाई में। कौन ट्रक करी बड़की? 18? 18 ट्रक ही है, टेलरवा। वो ठीक रहे? हाँ बाबू, ओका कैले बा ना, एक के दाम चला जाए। टेलरे से लोहा जात है, भूसा ना जात। लाद दिया का भाव, मुझे जब लोहा भूसा का भाव, मुँह कौन फर्क तोरे घर आए खेतवा मुँह? खेतवा में आ जाए इसे सड़की पकड़ के। अरे तोरे दिमागवा में गोबर घोरब रे। इतना वजन वजन भरे, हाँ, कुल मूड़ टूट जात बाटे एकदम, मूड़ी। मूड़ी टूट जात, सरिया लगवा दे का मुड़िया में? हैं? सरिया लगवा दे मुड़िया में। हाँ, लगवा दे सरिया। चल भियान लगवा दे, चलब लखनऊ। लखनऊ चलब, जौन हड्डी रोग विशेषज्ञ नाई है ना, तोरे डलवा देब गटई में सरिये। चल, पकड़। एका लेबे, खाओ लेबे बड़का। वजन कौन लेबे? अरे, हाँ, हाँ, है, ये उठावा। चल। कुल मजे मजे भरे। चल। पकड़। अपने ढोए पड़े तब ना ढोए पउबा। फाट जाए गांड तहार। का ते जबान लड़बो तू? ढोबा ना। उठाओ। चला उठावा। चल। अरे बाबू, सरवा। हमसे ना उठ पे आए। तब का तोसे उठे? बहुत वजन चल सरवा। अगर आज कुछ भर लागो गोड़ ओड़ दबान न। अरे बाबू। ए गदाहू चलबा। इतना वजन वजन भरे हाथ ठूस ठूस, अपने न ले जाओ बैग का बोझ। भैंसे खाए लेबा, बस खाए के बा, दहाड़बा। अब आया मेहरारू के उठावे गिरा तो का उठाए के एस ओस पलटबा, ऊपर नीचे चारों ओर पोजीशन करबा। तो मेहरारू थोड़ी न भूसा है नहीं, तो तोरे मेहरारू ज्यादा वजन ना है, तोर मेहरारू 70 किलो के बा, ये बीसों किलो ना बे। तो मेहरारू उठ जाते न, बना थे उठावे। उठावे बनत है, ई नाहीं बनत बा? नहीं, वजन बा इतना, इतना मोट मेहरारू थोड़ी न बाटे, ई झाल एस, भैंस एस। तो का भाई, हम का गैस सिलेंडर उठावे के ना उठे तोसी, भूसा तोसी ना उठत बा, कोयर घास डावे के ओसी ना, उ ना डवाए, और कौनो काम रहे खाद फेंके के ना होए तोसी, और मेहरारू तोहार उठ जाए। मेहरारू उठावे में कौन बड़काई बा, हाँ? हाँ। तो सब उठावत हैं, तू ना उठाए है का? अरे तो का मैं चप्पलवा से ही मारब। उठा। चल। ससुर नहीं थे। पकड़। उठा ले अबकी। ले। ले। अरे सरवा। बाबू गिराउ देब हम, ये जान ले। अगर गिराया बचवा, तोरे गाड़ी में पलात मारब पीछे से और घरे से निकार देब। आज के बाद तोहर घरे में एंट्री न रहे। इतना वजन लादे है, एकदम जान ले मोड़िए टूटी जात बा। जा ना ऊपर से ये लाद दे हो। गाड़िए फाट लाद दे रहे हो, यो लादी। नहीं। जा। अरे सरवा जाबे। जा। जा रे। अरे। अरे बाबू, बाबू जन बाबा। अरे बाबू। गिरा दिया था। झलिया फाट जा, क्या दे रहे हो का? दूसरे के झाल आपन ना होई। तो का दूसरे के लाया है? तो तोरे बा। इतना वजन भरे है। दूसरे के लाए ढोए के उनकर अच्छे सामान जो है पहुँचाए दे के है, जैसे लाए दे वैसे। ओमन न फाटे के चाही, न टाका लागे के चाही, न कट कौनो। गिरावत है न। सिर्फ देखे में आवत साँड़ से मोटान है खाए के। इतना वजन भरे है। करे का ले कट्टा उतना ले है? कट्टा ना है वो। का हुआ है? खेले वाला है। खेले वाला है। चला उठावा। चल। अबकी अगर गिरे, झाल फाट, गांड़ी पे लात मार के निकारब, तू ही ने भरबा, जेकर झाल आए। अब आज लेबा जौने का झलिए। उठावा। अगर अबकी गिरे, तो गांड़ी में ना इतना फट्टा, इतना लात मारब ना, तो याद करबा जिंदगी भर। एकदम बाल समझे हा, लादत हा, हा वैसे। ससुर, तू का हुआ रहा, तू बरधई हा, ठीक है? तोरी के नाई बैलई हा, मनई हा, तू मनई ना हो, तू बैलई हा। चला उठावा। चल, ले, ले खींच के। दूसरे घरे पैदा भा होत ना, इतना काम ना करावते हैं। का हमरे हियाँ होइ गया? हमहू ना चाहते तू हमरे हियाँ होता। अब की दूसरे घरे पैदा हो, हम तो नहीं होबे। हाँ, तो जा। हम भगवान से बता दे भाई। यही अब चाहते थे, अब चला दूसरे हियाँ, अब नहीं चला जाए। काहे से तोसी हमहू ना खुश है और ते हमसे ना खुश है। हम भगवान से कह दे, भगवान हमें दूसरे हियाँ पैदा किए हैं। हाँ, जा, चल निकल, जा। दूसरे हियाँ पैदा हुए हैं। अब कहा तई सही जा, अगर गिरे अब की ना तो लात खाए तई। का रे, आइए। हाँ बाबू। हाँ, कहो बाबू, आज खाना में का बनाई? बनाई ले उर्दी के दाल, उर्दी के दाल और मसूरी के मिलाए के एक्कन बनाई लेबू, मिलौनी रहे, उ अच्छा हमका लागत है। नाहीं तो लौकी के सब्जी बनाई ले और कोहड़ा देखा फरा हुआ पिछोरवा अपने, वही बना ले ना, और का। रोज ये बेमरिया खाना तू खात है, हमार आज नूडल खाए के मन कहत है। का रे, जब तोका अपने मने करे के रहत है, तो का हमसे पूछत ही? अपने बनाए लेकर रोज। शाम का वो ऐसे मुँह चिंगाड़ के दाँत, "बाबू आज का बनाई?" हमार बात तोका माने के नाहीं रहत, त का पूछत ही रे? चलता ही आज ना, ना रोटी बनवाओ और फ्राइड राइस बनाओ। ई का हुआ है रे? कैसे अंग्रेजी भूकत ही? तू खाए ना आया तो जानबा का? जब तोका अपने मन करे के रहा है ना, ठीक है, अपनो ही बनाए के अपने खाए लेकर, हमका ना पूछा कर, "बाबू का बनाई, बाबू का बनाई?" हमरे बस में बाटू त ना हमरे कहे में, अपन ही जा बनवा, तड़का मारा, ठीक है? अरे एक दाँय खाए लेबा ना तो हाथ चटबा। हाथ चटबा तोहार, हम का तू कढ़ाइये चाट न ले, हाथ चटबा। चला, चटबा चुटबी बाद में होए, ठीक है? चला पहले भूसा ढोवा, ओकर बाद तब बात होए। उठावा, हम थक गए ही। भूसा ढोवा, ई बड़का ले। हाँ? बड़का बड़का झाल ले, तो छोटका, चल आओ, ननका उठवाएगा, चल, आओ। हम भूसा उसा ढोब ना, बता देते, हम कबहूँ ढोए ना आइए भूसा। तब का ढोबू, तोका सोना चानी ढोबू का? सोना चानी होत तो तब तो ढोबे करी, मेहनत करी। ढोबे करी। आयो लोहे कुल पहन देखत है तोहर मतारी का देहे हइन। सोना चानी चली ढोबई। ना दी नहीं, तू कुछ ना देहे हइन। का लइके रहा है? 3.5 लाख गहना लइ गई, ठीक है? चला पकड़ा। लेके होता तो भूसा ढोवा तो तोका हम नान और फ्राई राइस खिवाई तोका हम। देता हूँ, नहीं कुपल लादा। लड़किया मार ढोए, ठीक है, तू रानी बन के सोवत हूँ। दो झाल ले गए हैं, ढोई धई के आए, मुड़ी टेढ़ होई गई। चला। बियाह का करे के है तोका हम? सोआए खातिर बियाह नाहीं के है। आए के हमार घर संभारबू, काम धाम करबू, खाना बनाबू, पूरा कुल के करे, ई दवाई सवाई वाला काम? के ढोए भूसा? दुनिया के मेहरारू देखत है, रात से जुटी यही नहीं। हाँ। दुनिया के मेहरारू 2 बजे से। लेकिन के कहाँ है कि सोवे के निहारत है हमका? सोवे के निहारत है। चला, चला, अब देर न करा, बहुत टाइम पास हो गया। पकड़। कटिए दानी उठवा। है, पानी भैया उठवा। चला ला। उठवा बाबू, चल। हम ना लेबै, बता देता हूँ। अरे, मरते ना। बाबू, हम मार देब, हम तो जान ले रोई है। चल। और रोई तो हमें निक लागत नाई। चल, कहे में ना आए बाटी, हम कहा था, खदेर देब मार के। दुनिया में चल। चला ला, एक झाल हम लेके पकड़। आवत ही, कुल ढोवत ही है। हमारे मुँह टेढ़ी हो गई है। जान, हमारे लाज लागत है। लाज लागत का, यहाँ रानी बनबू? राजा से बियाह के तू तब का गरीब मजदूर के यहाँ बियाह कैलू? नदिया गड़े हमका मारी डरी भगवती। जा अरे लेके तो चला, आवत ही हम से, चला। हम पटक दे बब्बा। अरे तो किसान के यहाँ बियाह करबू तो काम करे परे। राजा के यहाँ कहे हो तू? चल, तहूँ चल। हैं? हाँ। बाबू, अब जानता थकाई लग बाटे है, मनव नाई कहत, भूखो लग बाटे, अब चला जानता है भियान ढोवा जाए। तो भूख लगे, काऊ खाबा, पानी पीबे? आटा पिसावा गया ना तोका कहे, और छोटकू कहे ना आई गया ना, काऊ खाबा? वही चला, भात बा, दाल बा, वही खा, ठीक है? वही मसूरी वाला दाल बनवावा था बुढ़वन वाला खाना। तो जब आटा पिसौबे ना तो कैसे होए? भूख लाग बा बाबू, चला बाबू अब, चला खा। चला। हाँ, अब वही खा दाल भात, हम आओ ना जाब। No, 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 no.